Going market, papa. You mental, you mental, you mental. You mad, mad. You mental. You are mental. कहो काका, कहाँ? घास उचार के लौटा ही गाय बरे यार। अच्छा, घास उचारत हा? हाँ, का करी यार, अब टाइम पास करते ही। तोहार लड़कवा यार सुनित बहुत पढ़ा लिखा बा। अरे, स्टेट में नंबर 1 पे है वो। स्टेट में नंबर 1 पे जात बा। हाँ, इंग्लिश बोलत, इंग्लिश। हम तो जानित यार, यही जुआ फुआ खेलत है। नहीं, अरे पैसा लगावत है, पढ़ावत है क्यों का? पढ़ावत है? और का? बढ़िया से? हाँ, हाँ। देखा, पढ़ाइ ले, अच्छा नाम करे यार, हमहू यही सोचत है, पढ़े, अच्छा लिखा, बढ़िया नहीं करे। तो सब ठीक है ना? हाँ, सब ठीक है। अच्छा, चला फिर। ये कहाँ आवत है? और कहाँ है? मुझे एवं हाथ डाक टहरता है। आमे के पेड़ देखे करे। आमे के पेड़ काहे? आमे के पेड़ कबो देखे ना आया का? अरे, बहुत कौआ खात रहने। का यार, तू ऐसी ऐसी बात करता, कौआ ना खइहैं तो बिलार खाए, उहै बात करते यार। आ, तू कहाँ से आवत हा? तोहरे जैसे आदमी के उहै हाल, ये पैसा कौड़ी कमी ना, बेटवा इतना तगड़ा है, विदेश में जान ला पढ़ के आए बा, इतना पैसा कमाता है, तूहू बिना मतलब परेशान रहत है। अबे पैसा लगा है। अरे सब कमाता है। पैसा लगाए, हमहू जानत ही पैसा लगाए है, लेकिन मतलब सुने तोहरे बेटौना बहुत पढ़े लिखे में तेज है। हाँ, तेज तो ये है। और बतावा, का का ओका आवत जात, कुछ आवत जात कि बस नामै है? इंग्लिश बोलत है फर्राटा। सही में इंग्लिश बोल लेत है? हाँ। एमा कौन बड़ी बात क्या है यार, इंग्लिश तो बहुत मनई बोल लेत हिन। अरे के बोल ले, दिखावा, जा लियावा सामने। हमार दोस्त है, जितना बार कहबे इंग्लिश बोले, उतना बार बोल के दिखाए, बहुत तेज इंग्लिश बोल के दिखाए। अबे चुप कर। हाँ, हाँ, इंग्लिश बोले हम तो का, अबे अनपढ़ आदमी इंग्लिश बोल ले। का अनपढ़ बात करता? ऐसा दोस्त है तोको बतावत ही, जितना बार कहबे उतना जोर, उतना बार बोले, ओकरे अलावा बहुत फर्राटुआ इंग्लिश बोला। अच्छा, जा बुला लिया, जा। अरे छोड़ा जाए, का मतलब है, पैसा कौड़ी कुछ शर्त उर्त लगावत बोलाई। कहूँ एमा शर्त लागत है? ए, और का, का मतलब, उतनी दूर जाब, ओका लिया के आओ, बोला, क्योंकि समय बेकार होए, तो कुछ मतलब निकले के चाही ना। यही कह के अनपढ़ आदमी के मुँह ना लागे के चाही, समझा? अच्छा यार, बहुत तू पढ़ा लिखा बन गया, हियाँ पर खाए के ठेकान रहन ना, बतावत ना, पढ़ा लिखा। अबे खाए के ठेकान हो ना हो, लड़के पढ़ाए बे। ए, लड़किया पढ़ाया ठीक, मेन चीज का बा, रुपया घमंड है, बात रुपया घमंड है, तो पढ़ाई का घमंड। चला ठीक है, हमरे पास ऐसा आदमी है ना। हाँ, जा लिया, जा, जा। लिया का जा, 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 समझे रहे आप ही। हाँ, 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 तू जा लिया। ठीक है, जा। जा। लकड़ी तार के रख दी, रोज रोज एक दिन के कामे रहत है, आज कह के रखिन ले रे का हम। और फालतू है, टाइम बेकार करी थी यार, एक पूरी लकड़ी रख दे घरे। यहाँ रोज घरे वाले बाबू बिगड़त रहत हैं। कस बे तै, ए, तै हियाँ का करता है? दिखात ना बा का? का ना दिखाता है? दिखात है तो का लकड़ी रखत है? ए, दिखात तो है, का आन्हर समझे या का ना दिखाए? कहा तै चल बे, एक ही काम रहन। अरे काम हम कतो ना जा, पहले अपन लकड़ी काम करब कि हियाँ बताओ। अरे साले पैसा मिले फ्री में ना कहत ही। कितने पैसवा मिले? चला, ओका बाद में तोका बताओ कितना पैसवा मिले। अबहीं चला, सिर्फ कुछ फर्क ना बाटे, एक ही काम है, छोटा सा बात। चला फिर कराए ला, चली फिर। अरे यार, ये काम मतलब यार, तू बताया, एका हम लकड़ी ढोआवे आए ही, सुना, इतना पढ़ा लिखा है यार, तू एक काम करा, तोहरे खातिर कि बहुत बढ़िया जानत है, पैसे के जुगाड़ हेरे ही। हाँ यार, ये तो है यार, पढ़े लिखे हम बहुत है यार। हाँ, सिर्फ तो का बोले के जाने, इंग्लिश बोले क्या है बात। अच्छा, इंग्लिश बोले का है? हाँ, एक जने हमसे शर्त लगाएन, कहन कि हमार बेटवा यही गौना के जने आटेन, हाँ, ओका का बोलथिन लोधाई। हाँ। कहन कि हमार बेटवा पढ़ लिख के आवा विदेश से, केहू ऐसा ना आया जो टक्कर ले ले पूरे जिला भरे में। हम कहे, "यार, हमरे पास ऐसा मनई है कि साला टक्कर ले के बात छोड़ा, तोहरे बेटवा के फेल कर दे इंग्लिश बोले में।" इंग्लिश बोले का है बे? अरे यार, एकर बाएं हाथ के खेला। बस, बस, उहे इंग्लिश बोला इनका है, और कुछ ना करे का है। उहे हाल ये, वो कहन कि पूरे जिला भर में केहू ना, हम कहे, "चिंता ना करा, ई जिला के बात छोड़ा, ई गौने में ऐसा मनई है कि तोका बताई थी।" चला, चला, तई एका रखवाए देता यार, जल्दी चला, चली फिर। अबे, एका छोड़, चल तुरंते 2000 शर्त लगाए है, पर चल इंग्लिश बोल के जीत ले पैसवा। इंग्लिश ये हमहू बोल ले, लेकिन हम सोचते ही का मतलब है, त चल, पैसवा तहिन कमा ले, हम सोचते ही का मतलब है। हाँ, फिर यार उनका मुँह पीछे कह दे, यो जान ले। हाँ, चल, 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 इंग्लिश बोलेगा, चल, एका लकड़ी छोड़ बे, लकड़ी। इतना पढ़ा लिखा मनई, कबे ते अपने घर वाले के बताना है, तू इतना पढ़ा लिखा मनई, हमसे लकड़ी ढोआवत है। अरे, लेबर ओबर करे साले भाग गए, लेबरे का करी? अच्छा, लेबर करे रहे, भाग गए? हाँ। तो बताए होते बे, हम ही ना कह दी, हम तो सारे जनते अनपढ़ देहाती गवार मरई, बताए होते हम ही ढो दे होत बे पैसा के बात। 400 रुपये एक दिन के देई थी। अरे बे, हम तो कहते एक ठेका हम लइ लेते हैं, चल। जा, जा, अकेले रख देब, लेबरे चला गए। अरे यार, ऐसे कैसे करता? हम रख देब, चला ले चलता ही ना। ना, ना, अब कौनो जरूर ना है, आधी ज्यादा धोए लइए, बतावत है यहाँ। बे, हम तोहरे खाती यार केतना बढ़िया जुगाड़ करी, तू हुआँ बुजरी कहीं बतावत है कि लाइन जिन जा। यार, 400 रुपया हमहू कमाए के मौका दे द्या ना। इहाँ देखा, तीन लेबर लगाए रहे, 1200 रुपया, कुछ पता ना लग, चली गए। ए यार, सुना, अब कौनो काम, गोबर सोबर बहावे के हो, कौनो भी काम करे के हो, सारे कौनो भी काम करे के हो, हमका बोलाए लेबा करा। आज हम पैसा कौड़ी रहत ना, इहाँ काम हेरत रहित हमेशा हम। हाँ, एक काम बा तोर खातिर। का? गोबर खाद भरे का है। हाँ, भर देब, भर देब। एक टाली 300 रुपये देब, लेकिन। हाँ, हाँ, चल, अब 300 बहुत आ, चला, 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 पहले वो वाला पैसवा कमाओ, खाली एका छोड़ा यार, एका हमका ऑर्डर दे दे। चला, आवा, चली फिर। चला, आज हमका हरा दे, रुको, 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 आवत है। का? कहाँ साइकिल लेके हो, कहाँ साइकिल लेके? यार, खाद लिया भाई। अरे, अबे तक तो यार शर्त लगावे के बात कर रहे हैं आप, खाद वो नहीं ले आवे क्या है? का हम भवा बताऊ बे? देखा ता कितना नुकसान करा के काम में अपन करते हैं, कितना नुकसान करा के आवत है तोरे लगे। के आई? के आए नहीं, इंग्लिशिया बोली है नहीं। इंग्लिश आवा तो का बोला है? हमको नहीं जानते क्या तुम? ए, देखिए, हल्के में ना ले, हाँ, इंग्लिश बोले में बहुत तगड़ा है, समझा था हमरे ना? लड़के के वो मुकाबले बोल ना पावे इंग्लिश। देखा भैया, देखा, देखा, मुँहे से बोले में बहुत आसान होत है, लेकिन पहले बेटवा के बोलावा, तब देखी तो है बेटवा कितना उचारू ना था। जा बोला के ले आवा, अब बाजार से जा, बाद में जा, जा लौटी जल्दी बोला के लेके आवा। अरे, हमको जरूरी है खाद लिया के यार। हम कहते यार, जरूरी ना यार, हार, फिर अब हार मान ला जी, हार गई ना, 2000 रुपये लावा निकाल दे। ई बात है। हाँ, हार मान ला भैया, जीतबे उतबे ना तो वैसे कौन नहीं। लिया तो बोला। सुना, करे छोड़ा जा, जा तू खाद ले ले, हार मान ला, वैसे हार जेबे। हार ना आए, हमारे ले, स्टेट नंबर 1 पे पढ़ा लिखा है, बात करता। अब भाई मान ला बोला के ले आया तू, आ खाद ही न ले आ पाबे, वैसे हारबे, हारबे। ना आए, हार ना आए हमका, हम ज्यादा लड़के बुला दिया। जाओ लिया के आओ लड़के, जाओ। जा, जब मौत गीदड़ के आवत ना तो शहर की तरफ भगबे करत, जा। जा तो, जा तो, जा, जा लेके आवा, वहीं समझ में आए। सुना, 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 एमू आवा। जात हैं, इनका आवत हैं, तुरंते बस कह दिया, बोला, अबे तुरंते कह दिया, कौन लड़की है? तुरंते उनके सामने ऐसी सी इंग्लिश बोला, जितना बार कहा इंग्लिश बोले, वैसे उतना बार इंग्लिश बोल के दिखाया, ठीक? अरे, धीराज ने उनका लड़का पीछे हो जाए, लात तेरे दाब दे, उनका देखा भाई। सारे का ज्यादा अंग्रेजी मारे ना, तो सारे दबा दे, गटइयो मर जाएगा, जाने आवाज ऐसी इंग्लिश बोला, सार जान ला समझी न पावे। वो ना समझ पाए। हाँ। या, इंग्लिश बोला था। What is your going? No, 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 no. हाँ, हाँ, हमें ध्यान से उर्दू बोलत है ना। उर्दू नहीं, इंग्लिश है आई। का इंग्लिश आटा है? हाँ, इंग्लिश बोलत है। क्या फिर बोल दिखावा हो तो? What is your going? अरे सार पागला है के बा? पागल नहीं है, इनका बताओ, ए का मतलब बोला है? सुना, सुना। ए का बोली है? सुन बे, ऊ का इंग्लिश फर्राटुआ आवत बोले, बहुत आसान है इंग्लिश बोले में, कौनो कठिन ना बा। सुना, ये पागल हो गया, इनका इलाज बोला कराओ, पता नहीं का उर्दू में बोलत है। उर्दू नहीं, इंग्लिश है, पहले इनसे पूछवावा। क्या बोल रहा है, मुझे समझ में नहीं आ रहा है, क्या करें? हिंदी नहीं बोले का, इंग्लिश बोला, इंग्लिश। अच्छा, इनका कहते पूछे का बोले का है, पूछा हो। What is your name? English. What is your name? English. English. What is your name? English में बतावा। इंग्लिश। अबे इंग्लिश, इंग्लिश बताओ। इंग्लिश। ले देखिया कितना फर्राटुआ इंग्लिश बोलत है, देख ले। अरे इंग्लिश बोल के बतावा ना ये। अरे इंग्लिश कहा तो है यार, बहिरा का? बोल बे इंग्लिश। इंग्लिश। अबे इंग्लिश, इंग्लिश बोल। इंग्लिश। यार, ई का बोलता है यार ई? यार, कैसे तो समझ, इंग्लिश ये बोलता है, कहता है इंग्लिश, इंग्लिश। ये तो हमका कह रहा है इंग्लिश बोले में बहुत तेज है, इंग्लिश बोल रहा है। ए यार, ई इंग्लिश यार। ए, और का? इंग्लिश बोल रही। ले बा, 2000 रुपये दे, हार गया ना। अरे यार, ये कौन इंग्लिश है? अरे यार। ये नहीं, ये किसके 2000 रुपये लेंगे? हाँ, बताओ, बताओ। अरे भैया, सुना काका, तू कह रहा ना इंग्लिश बोले में बहुत तेज है, इंग्लिश बोल दिखावा ना। इंग्लिश ऐसे तो हमरे घर एक लड़का बोला था, जौन पैदा होता है। यार, हमार तो बात का भरी, ये बात भरी कि इंग्लिश बोल दिखावा ना। इंग्लिश वाली बात होता है, ये तो छोट छोट लड़का बोला था हमरे। देखा भाई, तू अब पहले कहत रहे हार मान ले, अब तू धोखाधड़ी, अब झूठ बोलता है, जान ला धोखा करता हमरे साथ। अनपढ़े के लिया, इंग्लिश, इंग्लिश समझा के लिया आया, कहता इंग्लिश बोलता है, इंग्लिश बोलता है, बात करता है। यार। बाबा, ये तो दिहाड़ी वाला कालू दिख रहा है। हाँ, दिहाड़ी वाला ही है। हट। तुमको नहीं पता ना, आज ये साइकिल दे दो, निकाल लो। हाँ, चला हटा। चल, चल, साइकिल लो। साइकिल मत हाथ लगा, इंग्लिश बोला। सुना, सुना। हमार गंवार पता नहीं कहाँ से आ रहे हैं। सुना, अब आए तोहरे बेटौना, तू ठिकाने लगा दे, कितना पैसा नहीं दिया। पैसा दे दिया, सीधी तरह। एन कल्लू के लइ जा इंग्लिश वाले का। का हो, ई का बात हमरे तोहरे बीच में भरी? क्यों, ये जिला में तेज ना आया है इंग्लिश बोले में? इंग्लिश बोल दिखाएस कि ना? अबे, ऐसे तो लड़का हमरे के बोलत इंग्लिश, इंग्लिश। ते यार, इंग्लिश तू आया। इहे तो बतिया करे रहा है। ई इंग्लिश कहाँ से बोलत है यार? इंग्लिश, इंग्लिश यही दिहाड़ी गवार। हट, भाग से। सुना, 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 उ अपन काम धंधा छोड़ के आया, ओकर 2000 रुपये दे भाई, हम कुछ ना जानी। Idiot nonsense. सुन ले, हाँ। एंगा कह दे उर्दू भाषा अपन लइके निकले। अरे बेवकूफ बनावता तो, बेवकूफ, बेवकूफ कहा था, बेवकूफ। लाओ, लाओ, हमका पैसा दे, निकले यहाँ से, चूतिया मत बनाओ। हाँ, पैसा दे भाई, ना हम जाए ना दे साइकिल। बहुत बोला था यार। ए, चल उठा ले, चल, चल, चल। काट के फेंक देंगे। हाँ, जाना है। नहीं देगा साइकिल। अबे तो यार, पैसा दे देना, मूड हमारा होता है गरम, जान ले। तू चला जा ना, हमारा मूड गरम होता है। का हुआ बे, नहीं का हुआ? अबे, चला, चला जा, ए! चला जा। रे, रे। हम कहा था चला जा। तुमको भाई इतना मारेंगे ना, बुद्धि थोड़ा तुम्हारी सही हो जाएगी। आराम से निकल यार, आराम से निकल। तई हमारा चेहरा देखा। तोहार चेहरा का बा? तू मार दे, फाट जात जाबे, एक एक जने के तो पैसा दे दा सीधे से। पैसा नहीं, अरे जाने दो यार, साइकिल लेके चलो, का मतलब? साइकिल लेके जाते ही। चला जा सीधी तरह का है। सुन ले बे, आज बाद ऐसा कहे ना कि हमारा बेटवा विदेश से पढ़ के बहुत पढ़े में तेज है, तो छोड़ देता ही। ठीक है, ठीक है। हट, साले जा, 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 जा। का सारन का। आउटगोइंग, गोइंग मार्केट, कौन, कौन? आउटगोइंग मार्केट, पापा। You mental, you mental, you mental. You mad, mad. You mental. You are mental. पापा, मुझे आप मेंटल बोले? ये पीपल मेंटल। आप मुझे मेंटल बोले? अरे यार, वो लोग पागल थे यार। अच्छा, वो लोग पागल थे? हाँ। ठीक है। Are you good? Good. You are good. Going. Going cycle. हाँ, you are bike cycle.